लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता। तुमको निस दिन सेवत हरि विष्णु दाता। उमा रंभा ब्रह्माणनी तुम ही जग माता। सूर्य चंद्रमा ध्यावत नारद ऋषि गाता। जो कोई तुमको ध्यावत रिद्धि सिद्धि पाता। तुम पाताल निवासनी तुम ही शुभ दाता। करम प्रभाव प्रकाशनी भवनिधि की पात्रा। जिस घर में तुम रहती सब सद्गुण आता। सब संभव हो जाता, मन नहीं घबराता। तुम बिन यज्ञ न होए, वस्तु न कोई पाता। खान पान का वैभव सब तुमसे आता। शुभ गुण मंदिर सुंदर ऋषि रोधि जाता। रतन चतुर सो तुम बिन कोई ना पाता। माँ लक्ष्मी जी की आरती जो कोई जन गाता। उर आनंद समाता, पाप उतर जाता। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता। जय हो माता जी की, जय हो माता जी की, जय हो लक्ष्मी मैया, जय हो। लक्ष्मी मैया की जय हो। जय हो, जय हो मैया की जय। आओ सब जने आरती लइ लियो। ओहो, आज घर मा खुशबू खुशबू, का बात है आज? पापा आओ, आपो आरती लइ लियो। आज लागत है कि घर घर है, घर मा केहू है। अरे दिया बत्ती किहू, आरती वारती किहू, पूजा उजा, बहुत अच्छा लागत है, सुगंध भी बहुत बढ़िया घर मा आवत है। जय हो माता जी की। जय हो माता जी की। जा तोहरो उपाय लइ लियो आरती। जय हो माता रानी, जय हो माता रानी। चलो लाओ चाय पानी दियो हम्मै। पापा खाना भी बन गया है, खाई लियो। अरे वाह, आज खाना बहुत जल्दी बन गए। जब से छोटकी आ है ना, तिनको घरी नाई लगावत है, जान लियो, चट दिना कई के कुल धई दियत है। मुँह से निकरे खाली अब तुरंतै। सोहिना कहि दियो तो चट दिना बनाई देहैं, फरा कहि दियो तो चट दिना बनाई देहैं। कहे नाई चाही, जब से छोटकी आई है ना, तब से बूढ़ा हमसे सुतारे बोलती नाई। हमहीं से कौन सीधे मुँह बतुआती हैं? एतना तारीफ करत ही, एतना तारीफ करत ही, जैसे कि हमरे सब बनाए के हमने खवैबे नाई किहन कहियो। चलो देखा जात है कई दिन तक ये बनाए खवावत ही, जौन तारीफ के फूल बान्हे हैं बूढ़ा। बुढ़ऊ का देखियो रहा, कैसे बतुआत रहे, तारीफ है तारीफ बान्हे जात रही बूढ़ा। अरे तो जान लियो ना, हमहू कुछ नाई करब, देखी तनका पतोहिया कितना काम काजी है। 2 दिन कई आई नाई, अब बूढ़ा सीधे मुँह हमरे से बात तक नाई करती हैं। अरे तो तुहू देखो हमार तमाशा। आओ, कहो ठाड़ हो, बैठो। अब बियाह शादी कई के छुटकारा मिल गए, नाती पोता अब खिलावा जाए, जिम्मेदारी से ये मुक्त होई गवा गए नहीं। अरे जवलिक जिया जाई ना, तवलिक छुटकारा ना पइबा, जाने हो। बात तो सही है, लेकिन हमरे तरफ से तो हम मुक्त होई गए। नन्ना, नन्ना। वो देखो, वो देखो, बाबू आवत है। अरे भैया, नैहर दिनवा, आव, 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 आव। देखत हो, कैसे भुइयां लोटत है, नाई कि मुँह हाथ गोड़ धोवाई देई, अब नीक का लड़का का तेल बुकवा कई देई। न जानी कहाँ है। मने दहिजरू पुताऊ, या, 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 कहाँ जाते? मने दहिजरू पुताऊ नहीं के, तुहें अबहीं ये कपड़ा पहिराए, हाथ गोड़ मुँह धोए के लोटाए लाग्यो। देखो किस भौजियावा करत है, देखो किस बार नोचे डारत है लड़कवा के। अरे मने, तनका देखो ई, देखो ई किस नोचे डारत है। हमार लड़का हुआ, चाहे मार ढारी, चाहे राखी। देखा तो, देखा तो किस ये जुबान लड़ावती है। मने देखो ई, का इन्हें कह दिया ना कि ये जौन मेरे बतुआती है, का कहन दे तो का, का कहन बताओ। दहिजरू पुताऊ नहीं के, चलो, चलो। मने तू कच्ची पक्की गारी देती हो बेटउआ के। आज तलुक हमरे खानदान में केहू ऐसे गारी नहीं बकिस वही लड़का का। हमार लड़के जवान जवान होइ गए हैं, लेकिन आज तलुक रे से बिया नहीं कहन अपने लड़कन का। तोहार कैसे हिम्मत भवा लड़कवा गरियावे के? उठ, उठ, उठबे कि नहीं उठबे? अरे वो छीन भरे के लड़का है, ओका का पता है तू मारती हो? मारी चाहे मार ढारी अपने लड़का का। हे, हे जीजी, काहे मारत हो बेटउआ का? मारो नहीं, मार ढारबो का बेटउआ का? दूसरे करती ना मारो, ना मारो बेटउआ का। वो का किहा है? दूसरे करती, क्या का करती मारत नहीं? क्यों कुछ बोलबो तो नहीं किहा रहा? देखो अम्मा, कहे नहीं चाही, तुहू अब लड़कन का नाई महाती हो, ना हमरे हिन से बोलो, ना बतुआओ। ये बताओ, कब नहीं तोहरन से बोली थन? अरे जाओ अम्मा, जब से छोटकी आई है, तब से वही के गाता गावत ही हो। देखा तो नरदहा के बप्पा, देख लियो। अब मने हम यहीं बैठा हो, कुछ कहे ना है। लड़कवा केस मारे लागे, कान पकड़ के ऐंठा थी, बार खींचती हैं। हाँ, हम कुछ कहे ना है। पहिले रहा कौनो काम लागत रहा, हे बड़की, हे छोटकी, हे बड़की, हे छोटकी। जब से छोटकियावा आई गए, तब से हमरेन से तू बोलती हो ठीक से? हाँ, मुँह भर बोलती हो। कब नाई बोली था बताओ, कब नाई बोली थन? बताई देता है आज। अच्छा हुआ ही, चलो, चलो ना मारो। का होई गए, हमरे समझ में नाई आवत है। का होई गए, नाई सुन्यो? कहत है कि छोटकी पतोहिया के मोहात हो, हमें नाई मोहाती हैं। ये कौन बात है भाई? पापा मम्मी चलो खाई लियो, और जिज्जी लोग कहाँ हैं? हाँ, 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 खावा जाई। देखत हो, बेचारी बनाए के आई, अब वनहु सबका बुलावत है खाए के। ए जिज्जी, ए बड़की जिज्जी, छोटकी जिज्जी, का हुए? जिज्जी चलो लियो, खाए लियो, बनाए दिहे ना खनवा। का जिज्जी जिज्जी लगाए हियो? जिज्जी कहत रहन खनवा बन गए है तो आपो सब खाए लियो, तो माथ धोए के सैंत के धई देई। तो मने आई ही देखावे सुनावे अपने बुढ़िया बुढ़वा के कि बनाई लिहन है, एनहू सबका बनाए खवाई थन। नहीं जिज्जी, ऐसन कौनो बात नहीं है, आप लोग हमसे बड़ी है तो हम कही थन कि बनाए उनाए दिया करी और आप सब खाए लिया करो, हमार फर्ज है, हम छोटी हैं। देखत हो कितनी सीधी है। अच्छा चलो, अच्छा हे सुनो छटकी बहुरानी, हमरे कमरवा में से ना अपन सामानवा निकाल लियो, बहुत सकियत हुआ है। बक्सा बक्सा जतना तहार अटरम खटरम है कुल निकाल के दूसरे कमरा में धई दियो, हमरे बहुत सकियत हुआ है। सुनियो बहुरानी। जी, कहाँ रखब तब? हम नाई जानी, जहाँ धरे को तहाँ धरो। हम तो पहले मैं बताई दी थन, हमरे कमरा में जगह नाई है भाई, पहले बताई दी थन। कौनो गुंजाइश नाई है कि हमरे कमरा में धरो। मम्मी, कहाँ धरी सामानवा? अरे कहाँ ले जाए धई दियो सामान, ओकर घर दुआर नाई है। तब अपने कमरा में धरवाओ ना, हमरे कमरा में काहे धरवाए हियो? हमें सकियत हुआ तो हम नाई जानी थन। ठीक है जिज्जी, गुस्सा ना हो जिज्जी, हम निकाल लिया भाई। बलिया तो देखा कितना मीठ मीठ बोलती है। का भाई जिज्जी, हमसे कौनो गलती हो गया है का? बड़की जिज्जी और छोटकी जिज्जी नाई बात करती हमसे, हम कुछ कहन है, कुछ किहे होई तो माफ कर दियो हमें। मने पूरा घरा कब्जियाए लिहो और कहती हो कौनो गलती किहन है। जाओ वहीं अपने बूढ़ा के सिखाओ पढ़ाओ, हमें ना पढ़ाओ। सारा हमरे दुई जने के मरते शहर कहर रह के कमाए धमाए पैसा दिहिन, बियाह गवन कराइन हो, हमरे सब कुछ नाई हन। नाई हमरे सब के हुई, खाली रुपया दिए दाई हमरे रहन, अब नाई हन। अरे रुपया दिहिन तो एहसान किहिन, हाँ? एहसान किहिन है, हमार लड़के हुआ है, वह सब ना करिहें तो केउ दूसरवा करी? हमार छोटको बेटउआ तो कमाई दियत है कि नाई दियत है? ई बताओ, बिना मतलब का लड़ाई झगड़ा ठाने बैठी हैं, महाती हो, महाती हो, का वका दई दियत है बेचारी का, इतना महाई थे, बताओ ई। हमार बाँटे दियो, हम अलगे बनाई खाब। हमारो बाँटे दियो, हम अलगाई दियो। अबहीं कुछ ना होई, जब तक हमार कुल बेटवा इकट्ठा ना होइहैं, तब तक कौनो बंटवारा नाई। और हमरे जीते जी तो नाहिन बटी। कैसे नाई बटी? कैसे नाई बटी? अब बट के रही, और न तो का। जब अलगेन रहे खाए तो जाओ आपन बनाओ खाओ, सीधा पिसान दे दियो हो मलकिन, बनावे खाए आपन। ई कौन बात हुए? और हिस्सवा हमार? खेतवा, बरिया, और बगियावा, और भिटुरवा, ई धान, गेहूं, सरसों, लहसुन भा है, प्याज भा है, आलू भा है, सबकै बंटवारा हुआ है। गड़िया, मुर्गिया, ओमहा कुल हिस्सवा नाई लागी, हाँ? ओहम तो कुल हिस्सवा लागे के चाही। खाली बनाई खाई बलगे, तो काव खाबे? घास भूसा खाबे? हद मा रहि के बोलो, जब हमार बेटवे अइहैं, तब उनसे बंटवारा होई। ले जाओ आपन सामान। लेकिन जिज्जी, कहाँ रखब? हम नाई जानी, जहाँ मना कहे तहाँ धरो। तोहरे दो जनी काहे पगलानी हो, काहे कलेश करती हो घरा में? हमरे कमरा में जगह नाई है, कह दिहन तो कह दिहन। अच्छा जिज्जी, गुस्साओ ना, ले जाई थन। नैहरे के सामान पे उतान रही। अरे तुहू सोचत रही बूढ़ा कि नैहरे से पाए हूँ, तब्बे हथवा पर लिहे हायो। जानियो, हम नाई जानी थन। अरे जिज्जी, नाई जानियो, अरे अनकर बड़ा मान जाना है हमरे सब। बताओ, इतना दिन से किहन धरियन, बनायन, सेवा सत्कार किहन, आज क्या थुम नहीं। अरे बूढ़ा सुन लियो, हमरे सबके जतना कुल है, कुल बंटवारा कई के दई दियो, हमरे पाई चूल्हा लगिया जलाई और बनावा जाई। सोचती है ना कि हमरे सब बाँट लिया तो भूखन मरब। हाँ, लाट भूखन मरा जाई, हमरे के नैहर है। और का, हमरे पै के नाई है, भैया भतीज है, बहिन बहनुआई है, किया नाई है, हमरे जकरे ना हुए ते तरसै। एक बात बताओ, एका केतना दुख हुअत होई, एकरे केउ नाई है, बिन महतारी बाप कई बिटिया ही, तोहरे सही का ऐसे नाई करे चाही, थू है तोहरे सब पे। या बूढ़ा, बकर बकर ना बोलो, हमार मुँह ना खोलाओ, जानियो, ले जाओ अकेले है तो चाटो लइके। अब का जानती हो, हमरे पै अकेले रहब तो न बनाए खाए पाए, बड़े नीके से रहबे, जानियो। हाँ, ऐसा ना सोचो कि फलानी बिलाई जइहैं। अरे बाटे बिखने से किया बचा है, हम तो कही थन बेटउवन का आए जाए दियो, नीके सुके बटी जाई, काहे अकतानी हो? हमरेन का चली, वह कुछ न बनी है, ठीक है, मनहू जानत है हमरे सब कितना दुख मुसीबत उठाई थन। चलो भाई ठीक है, धान और गेहूं दई दी थन, अपन पिसाओ खाओ कुटाओ, लेकिन बाटी अबहीं नाई। जब हमार बेटउवा इकट्ठा होइहैं, तब बाटी, तोहरे पाए मालिक मीरा नाई हो। इहै कही थन बूढ़ा, इहै कही थन, मने हमरे मालिक मीरा नाई होई। इहै बतिया तोहार ठीक नाई लागत है, जानी कि नाई बुढ़ंचौ? ए बड़की जीजी, छोटकी जीजी, एक बात कही, मम्मी का ना बोला, ऐसे नाई बोला जात है। देखो, हमरे महतारी नाई है, तो हमें पता है, तोहरे सबका तो सासो है और महतारी, दुई दुई ठो महतारी है। ए, एकदम चुप, एकदम चुप, बोलेउ ना, हाँ? तोहरे आयन तो कुल बिगड़ा है, जब से आई हो तब से कलियास हुआ था, तब से बुढ़िया के घमंड बढ़ी गा है। चलो जीजी, इनके सबके मुँहे ना लागो, चलो, इनके सबके मुँहे क्या लागा चाहत है, हैं? फिर नहीं उठ के इनके सबके मुँह ना देखी। चलो बच्चा, जवन करती हो ना, ठीक करती हो, करम बनावती हो, लेकिन बहुत गलत करती हो, पछतइबो एक दिन, पछताए न ओराई जानियो। हाँ, हाँ, चलो, चलो, देखब। जानियो, जैसे करब वैसे भरब, जे करत है, जे भरत है, ते जानत है। हमरे पै का भरब, हैं? आपन देखो पहिले केतना नरक होई, तहार निर्गित होई। अरे पउतान होती हो ना बूढ़ा, वाह हो, एक दिन काव कही, मुँह से जित बद नाई निकारा चाही तो इतना जानो। ए जीजी, ना बोलो, ना बोलो, ऐसे नाई बोले चाही, हमें बहुत कष्ट होत है, ना बोलो ये। देखो जीजी, हमसे कौनो दिक्कत परेशानी है, अगर हम गलती करी तो हम्मै बोलो, लेकिन अलगिया ना रहो जीजी, हमें अच्छा नाई लागत है। और जीजी, तोहरे पै का लागत है कि मम्मी हम्मै ज्यादा मोहाती है, तो हम मम्मी के लगे जाबे ना करब। तोहरे सभे खाना पानी दिहो और हम खाली बनाई देबे और तोहरा सबके सेवा कई देबे जीजी हो। तोहर गोड़ धरी कहा तो जीजी, और बड़ी है ये है, नहीं लेब तो का होइ जाई, हमार तो फर्ज है। देखो जीजी, हमरे नैहरे ना हम्मै बहिन रही और ना हम्मै भाई रहे, ना हमरे मम्मी पापा रहे। और जब यहाँ आयन जीजी ना, तो तोहरे सबका देखेनी, तब लाग कि हमार बहिन हो आप लोग। ऐसा ना करो जीजी, अगर कौनो गलती होइ जाए या होइ गा हो तो माफ कइ दे जीजी। सामानवा हम चाहे जहाँ धइ लेबै जीजी। देखो मने बेचारी केतना सीधी है, दुख के मारी है तो महतारी नाई है। जीजी लोग, तोहर गोड़ धइले जीजी लोग, ना अलगियावो, हमरे कारण तोहरे सब परेशान ना हो, का तो हमही कहूँ चली जाई। देखती हो जीजी, कस कलाबाजी है, कला देखावती है। कला ना देखाओ, जानी कि नाई, जाओ वही ओर बूढ़ा के देखाओ, अब तो बटी तो बटी। का रोवत हो बच्चा पत्थरे के आगे, मूड़ पटको कौनो मतलब नाई है। उन्हन का कुछ दया मया नाई आवत है, बस यही सोचती है कि तुम्हें खाली हम मोहाइत हन। बताओ, अपने बिटिया पतोह का के नाई मोहात है, सबके लिए दर्दिया उतना है हमरे दिला में। बस यही बतिया बूढ़ा, यही बतिया, यही बतिया करती कही तहन, तू ना मोहाओ जानो, अब कौनो जरूरत नाई है जानो, पहिलवो कौनो बहुत ज्यादा नाई मानत मोहात रहियो। उठाओ, उठाओ, सामान उठाओ दुल्हनिया, रोओ ना, रोए से कुछ ना हुआ बहिनी, ना रोओ, उठाओ सामान उठाओ। जीजी लोग हो, हम छोड़ देइत हन घर, आप सब अच्छे से रहो, लड़ो झगड़ो ना, जाइत हन हम। हे रे पागल भई, हे रे बौरही, हाँ, कहूँ ना जाए खाए। हाँ, चिड़ैया उड़ जाई त बूढ़ा कैसे रहिए? हे हे, इनका जनवा परनवा यहीं फंसा है, नौकी पतैया में। हाँ, यह तो देखो असलियत सामने आवा कि नाई, मोहात नाई है। हाँ, मोहाइत हन, मोहो गतिया हुए चाही मोहाय करती जानियो, तब मोहाइत हन। तो लिहे जाओ, लिहे जाओ चाटो अपने पतोहिया का, इहे तो कहित हन कि ले जाओ चाटो। हाँ, करेजवा में घुसाई धइ लियो। अब इहे उद्धार करी तुहैं जानियो, हमरे पाए कुछ नाई करब। हाँ, हाँ, जाओ, ना किहो, ना किहो हमार कुछ, ना हमार किया निकारो। अरे, उ तो वक्त यही बताई बूढ़ा। चल रे, हे दुल्हनिया, चल। हे, हे, देख छोटकी, देख, देख, कैसे हथवा पकड़ के लइके जाते हैं। अरे, लइ जाओ। हे, हे, सामानवा उठाए लइ जाओ, जानियो। आपन लइ जाओ उठाए कहीं, कूड़ा कबाड़ा हमरे महारे पे नाई चाही। जीजी, जीजी, ऐसा ना करो जीजी। तू चुपाई मार के चलो तो, चलो। देखियो, बूढ़न चौके, केतना मोहाते, असलियत सामने आवा कि नाई आवा? तनी देखी दादा, लुकाए तो नाई सुनती हैं बूढ़न चौ, बूढ़न चौ बहुत चालाक हैं। गई दादा, गई पतोहिया का लइके अपने, आपन सामान बटोर के लइके जाए। अरे, कहत रहन नाई तुमसे कि बूढ़ा कैसनी है। हाँ जीजी, हमरे विश्वास ही नाई हुआत रहा, लेकिन कुल अपने आँखी से देख लिहन, कहो हमार आँख खोल दिहु तू रहत है, नाई तो दादा हम तो लूट जाइत। अच्छा चलो, चलो बेटा, वो लेट आए हैं, कहूँ रुआवत ना हो, आओ चली। सब्जिया तो होइन गवा है, लाओ रोटिया गरम गरम बेल देई, सेक देई, और मम्मी पापा के दे दी, खाई लिए। छोटकी बनाई दी है। मम्मी सब्जी हुए नचाई गा है, और रोटिया सेक दी तन गरम गरम अपनो खाई ली हो, पापा को दे दिया बे। अरे बड़की जीजी, आओ, छोटकी जीजी, आओ बैठो। अरे तोहरे के यहाँ नाई आई थे, जानी कि नाई? अरे नाई जीजी, आओ बैठो दोनों जनी, ये सब्जी बनाए ना, रोटी बनावे जाई थे ना, आओ खाई लियो, आपो लो। का कहियो? खाना खाई लियो? मने हम खाना नाई देखे हन, का खाना देखे आए हन हम? अरे नाई जानियो जीजी, सोचत है कि नजरी आई जाई खानावा। अरे नाई जीजी, ऐसन हम भला सोचबे, आप लोग हमसे बड़ी हव, आओ खाई लियो, यह तो कहे ना है। एकर तो हम मुँह नाई देखा चाहते, तो मुँह देख ले तो हमें पाप जैसा लागत है। तो का करे आई हो? का करे आई हो तब ओकर मुँह देखे, बताओ ई, काहे ऐसी आई हो? हमरहुन का हिस्सा है, वही बाटे नाई है, उ जानियो, चाहे जैसे आई जाई। और न त का राज करी है ये, कुलियन कर हुए। अरे जीजी, आप ही लोग का है, जवन कुछ हमार भी हुई ना, वो आप ही लोग का है। त इन्हन के मुँह काहे लागत है रे? मना किहन है ना, काहे नहीं मानती है? देखियो, अब आए असलियत सामने। हाँ, बूढ़ा टूढ़ा जवनी है ना, अरे यह सोच के तो लाए रही कि हमरे पैका घर से बहरे निकाल दिए, लेकिन चला नाई। हाँ, लइका चाटा ही अपने पतोहिया का, नहीं तो एकलौती हैं। सुन लियो ना कान खोल के, चली जाओ यहाँ से। चली भर चली जाओ यहाँ से, ठीक है? घर दुआर हमार हुए, हमार किया करा हुए, लइके ना आई हो अपने नैहरवा से। तो के मरा जाता तोरे सबसे बतुआए बिना। अरे चलो जिज्जी आओ, भिनोखा भिनोखा कर मुँह देख लिया, पानी नाई नसीब होई। जावा जात रहा कामे से तीर सोनारे हियाँ। आओ चली झुमकिया बनवाए लाई आपन, पैसा भेजे नहीं आए। ऐसे देखे वाले देखा कर रही, जर रही, जर जर बुताई। अब का रोवत ही, जब तोहरे भावना का नाई समझत विचारत ही, तो का करे तू लाग रहत ही, जिज्जी जिज्जी, बड़की जिज्जी, छोटकी जिज्जी। अच्छा रोओ ना, लाओ हम बेल दी थे, तू सिया। रह दियो, बनाई लेबे मम्मी, खाली खाई लियो बे, बनाई थे। हाँ तो रोओ ना, बनाओ गरमे गरम रोटी खाई। बहुत नीक बनाए हैं सब्जियो रोटियो। मम्मी, पापा नाई आए अबही तलुक, उन्हों खाई लेते। तहूँ खाई ले, हमहूँ खाई ले, पापा अइहैं तो दे दी है, उठाई धई दे, साफे धरा रहे और निकाल लाओ, तुहूँ खाई लियो हमरे साथ। कहूँ अइहैं, आवत होइहैं। ठीक है मम्मी, आप खाओ तौली, हम हाथ धोए आई, तब खाई। आंटी जी, आंटी जी। का भई बिटिया? अरे आंटी जी, वो जो तुम्हारी जिज्जी, जो जेठानी है ना, वो बहुत चिल्ला रही है, पता नहीं उनको क्या हो गया है। आय, का होई, अभी तो गई है मम्मी वह। चुप रहो, नौटंकी है कुल, कहूँ नौटंकी करत होइहैं, उन्हन के पीछा ना कर। नहीं मम्मी जी, देखि आई, अगर कुछ हो जाए तो जाई हम देखि आई था मम्मी। यार ये जियरा नाई मानत है, चुपाई मार के बैठी नाई रह जाता है। नहीं आंटी जी, बहुत जोर जोर रो रही थी, चिल्ला रही थी। चली मम्मी देखा जाए। अरे बपई, अरे दादा, का होई गए पेटवा, बहुत पिरात है। मरि गए रे बपई। हे बहिनी, हे छोटकी, बटउआ हमार लइ लेते तनी, लइ लिए। जिज्जी काव कही ओका लइ लेत, लेकिन हमार बिटियावा। अरे बहिनी, तनका भर लिहे जाओ बेटउआ काई, लिहे जाओ, तबीयत नाई ठीक है हमार, बहुत पिरात है पेटवा। अरे बाप रे, मरि गएन रे बाप। का भई जिज्जी, का होई गए? का भई जिज्जी, कुछ पिरात है? ला दबोट देई। अरे हे छोटका, हमरे बेटउआ के लिहे जाओ। अरे जिज्जी, कुछ पिरात है? का होई गए? बताओ, हम्मे बताओ, ई हम दबोट दी, बताओ ई। आपन बेटवा दितिया देखी कि न कर संभारी। ए हे मझिलकी, लिहे जा बेटउआ। अब आई थन। चुपाई मार के जाई, अपने कमरा में लेट जाई है, नहीं तो बेटउआ लाई लियो। देह मोड़ करो, हमरे बस की नाई, हम जाई थन। बाबू, हे लाला, यहाँ आओ, यहाँ आओ, मम्मी के तबीयत नहीं ठीक है, आओ। अरे बपई हो, फाटी गए पेटवा, कुआचत है पेटवा। मम्मी पापा का बुलाई दियो ना, डॉक्टर का बुलाई लाऊं मैं, अब वनहु क बुलाई दियो। अच्छा ठीक है, तो यहीं रहो, हम आई थन। चल रे बाबू, हमरे साथे चल। लाओ जिज्जी, मुड़वा दबाई देई, लाओ पेटवा सार देई। पेटवा बहुत पिरात है, पेटवा, पेटवा। अच्छा ठीक है, परेशान ना हुआ, हम सार दी थन, आवत है डॉक्टर, आवत है डॉक्टर, आ गई है, तो सुई दवाई हो जाई, ठीक हो जाए, टेंशन ना लियो। पेशेंट कौन है, पेशेंट? अरे डॉक्टर साहब, यही हमार पतोहिया हुआ, यही तबीयत खराब है। क्या हुआ है तुम्हें? अरे हमार पेटवा बहुत पिरात है डॉक्टर साहेब, फाटा जात है। यह मना कहत है कि कूद जाई या तो मरि जाई, बहुत पिरात है, जियरा निकरि जाई जैसे। डॉक्टर साहब, जितना रुपया लागी हमरे जिज्जी का ठीक कइ दिहो, काहे से छोट के बाबू है। हमहू बहुत छोट रहेन, हमरे महतारी बाप नाई रहे, हम बहुत बुरा जिंदगी काटेन है। यही से डॉक्टर साहेब, चाहे जवन खर्चा आई हमें बताओ, चाहे हमार आपन जेवर बेचे पड़े, चाहे हमार हिस्सा खेत बारी बेचे देई, लेकिन हमरे जिज्जी ठीक होइ जाए। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक हो जाएंगी आपकी जीजी। डॉक्टर साहब, भवा का है आखिर मा? इनको अपेंडिक्स हो गया है, ऑपरेशन करवाना पड़ेगा। जल्दी करो डॉक्टर साहब, जितना रुपया लागी हम कुल लगवाई। ठीक है, ठीक है, अब इनको सोने दीजिए, इनको इंजेक्शन लगा दिए हैं दर्द वाला, और दवा खा ली है, आराम हो जाएगा। ठीक है डॉक्टर साहब। चलो डॉक्टर साहब, छोड़ आई तुम्हें। हाँ, हाँ, चलो, चलो, छोड़ के आओ, तुम्हारे वहाँ कुत्ता भोंकता बहुत है गाँव में, डर लगता है हमें। अच्छा, चलो, हमें छोड़ दो, और जैसा रहेगा हमें फोन करना। ठीक है डॉक्टर साहब, नंबरवा दिहे जाओ। सुबह के 6 बजे। बाबू, उठी दादा, सुबेर होइ गए। छोटकी, ए छोटकी। जीजी, ठीक हो? हाँ छोटकी, तै रहे तो कैसे न ठीक आब। तै रात भर यहीं बैठी रहे छोटकी। और न तो काव, बेचारी पूरा रात सोइस ना, तोरे मुड़वारी बैठी रहि गए। जीजी, तबीयत ठीक है? पाई मार के चली जाओ यहाँ से, जानी कि नहीं? छोटकी, हमें माफ कइ दे, माफ कइ दे। आज के बाद ऐसन गलती कब्बो नाई होई, कब्बो नाई होई। तुम्हें देवरान नाई, आपन बिटिया यस, अपने बहिनी यस मानब जानब। छोटकी, हमें माफ कइ दे, माफी के लायक तो नाई है, लेकिन माफ कइ दे छोटकी, बहुत बड़ा गलती किहन। आज से तू हमार देवरान नाई, हमार बहिन, हमार बिटिया बन के रहबो। नाही जीजी, माफी ना मांगो, अपने बहिन से माफी मांगो, अपने देवरान से। हम छोट हन, हमें छोटे रहाई दियो। नाही छोटकी, आज से तू हमरे दिल मा रहबो। जीजी, हमें बहुत खुशी भवा कि आप हमें एक्सेप्ट कइ लिहू। जीजी, हमें धन दौलत नाई चाही, हमें सिर्फ परिवार चाही और सबके प्यार दुलार। हाँ छोटकी, तुम्हें प्यार दुलार बहुत करब। आओ, लगाओ। हाँ जीजी, आएन। आज से तू हमार बहिन हौ छोट। ऐसे मिलजुल के सब रहो। हमहू का माफ कइ दियो जिज्जी, छोटकी हमें माफ कइ दे, बहुत गलती होइगा हमहू से। हाँ जिज्जी, माफी ना मांगो, आप सब हमसे बड़ी हो। चलो, अंत भला तो सब भला। मम्मी पापा, आपो हमें माफ कइ दियो, आपो लोग के साथ बहुत बदतमीजी किहन है। कौनो बात नहीं बिटिया, तोरे सब पतोह नाई, हमार बिटिया हो बिटिया। तोरे सब हमार पतोह नाई, बिटिया हो। हम चाहित हन कि हमरे घर मा तीन जनी हो, मिलजुल के प्यार से रहो। आज से अम्मा यही हुई। हाँ मम्मी, गलती होइ गई। चलो ठीक है, गलती इंसाने से हुअत है।